अरे बुढ़िया जात, चली जाए देखी। अरे तेरी, बहुत जल्दी जल्दी चल, पहले अपन बदल ले मुँहा, नहीं पकड़ा जाबे। चना खात ही, चला जाए दे। अरे रानी माँ, सगवा का भो हो? कहा बाटे कि आन्हर बरे जाए, पड़वा चबाए जाए। ई केहू पतोह है चना चोर। अब हमार साग चोराए, ओकर घर तक ओरहन लेके जाबे। ई तमाशा देखा हो, हम खोटे जात ही, चोराए, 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 चोराए लेके भागत ही पीछे से। जाई उनके घरे ओरहन देई, कवन पतोह ले आई यही बहिनी। हटा। हम इतना खोट खोट धरे कुल लेके चली गई, भाग गई। जाई, चना चोर पतोह, चना चोर पतोह, चना चोर पतोह। ये तो कहाँ? जाई अपने मम्मी के जाई, चना चोराई के ले आई। हे माँ। का बहिनी? का बहिनी, तू कहाँ रहू? हे मम्मी, तोके चना खोट के लियाई, ला खाई। अरे, तू हमें अमृत लेके आई हो खोट के। एक दाँव लड़के ना लखत हो तो ना, तोहार जौन है ये देवर भाई, भाई बराबर होत हैं, तोका कम से कम भाई समझ के एक दाँव। तू कहाँ गए रहू? आए गए रहे चना खोटे। चुप रह तू, चना खोटे। अबे काली कुतरी हो, जात हो तो अरे ला सारा मैं सब का। आरी केहू कन चोरा रात। तू बोल बोला, हाथ जोड़ता ही। केहू कन चोरा रात ना। नहीं। ये बहिनी। लखत नाई बाटे। लेके आयो, हला खाया कर। नहीं, तू ही तोहरे बेटवा भा बाटे, अपन ठूसे। अरे, तू कवन पतोह हो, तू तो बहुत दिखात हो। तो भाई, तो रज के सही रहे भैया। भाई, पियाऊ? हाँ। का जाने कवन पतोह, हटू। हाँ, नहीं। ये लखा, तू बहुत जबान दोहरावे लाग। चुप रहा, पड़ोसी आवत है। चुप रहा। रुको। चुप रहा, मुड़वा ढाके रहा करा, चंडलवा खोले रहा तो। बैठ। हाँ, रुका, बैठा। अरे हे बहिनी हे। अरे बहिनी, कवन पतोह ले आई अबू? लंका लावन घोर बुतावन क्या? अरे का बहिनी, के तू हमरे पतोह के पीछे पड़ रहा, बैठे पहले। बूढ़ा आई जान है, ये पीबी, ये छतराई के हैं। हमार हो देखा था, कुछ चना बोले, तमीज सीख लो, बैठे ना, कुर्सी के नहीं दबा। अरे चल, तू कुर्सी के नहीं, कुर्सी हम छोड़ लिए भाई। जैसे हमारे पतोह को रहन ले लिया। हमार हीरे पतोह कवन रहन लेके आई हू? अरे तोहर हीरे ये से एक महा ढूढ़नी महा चेकिंग नहीं बनी तो दिन दोपहर में हमार कहो चना कुल पार ले आवत ही। अम्मा। हे बेटी, तू उधर मुँह के बैठे, उनके ओर मुँह जिन करा। इसे बैठे तू। उनके ओर जब मुँह करा तो ओकर मुँह खराब हो जाए। अरे तब का? खाला चना तो हम खात रहा तब तक। हमार पतोह इतनी लायक बात, हमका चना लिया के दे। हम उ खड़ी यही चुपे चुपे उपार के लेके भागी। अब हम वो खोटे दू ठे साग पाछे धरे, वो हर चोराई के लेके चल दे ऐसी। बड़ी कर्तव्य होई गई। अरे मोरी बहिनी, हमार पतोह चोरी करता, तबे बड़ी तड़के लेके आई। कहो बिट्टी। हमार पतोह चोरी ना कर सकत। अरे चुप रहा, हम वो खेतों में पकड़े रहे, ये जानू की न्याय। तबे वो रहन तो का लेके, अरे अपने खेतों में और कौन खेतों में? बियाह तोरे काश्तकार बटबई की और का, हमारे बान का तोहरे में गई है का? आज हमरे खेत दफ्तर में होत काहे के हमार पतोह तो तोरे कहीं जुजुआत है। केतना पतोह चना खिवावे वाली रहू है, अपना के बड़ी जी भी आई, इतना से बड़ी बोले हो तो 10-5 बेस्सा। हे लखा बूढ़ा, दूर चनल ला बोई के ज्यादा भाव जिन खा समझू। हाँ, भाव खात है। अच्छा, अब संभार नहीं हुआ, अब अपन आज के पतोह बाद जानू कि न्याय। बताई देता ही है। ये बार बार, बार बार, बार बार करे। आज नहीं कहाँ नहीं गए, इनका आज आवते तो नहीं का धोई। कहित के इनका हमरे घरे जिन लिया के। कहो बिट्टी। तो कौन सहूर तोका सिखाए रहे, कौन पतोह सुगर है तू? हमारा तो आज ज्यादा मत बोल तूने। चुप, चुप, चुप। टिप, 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 टिप। आइन में चनक साखी है। नहीं रहू हमके चला जौन है ये। बोलब ना, चोरी जब तू करे वाले में केहू है, के रहन, हैं? अरे पहले हमें बतावा रहा तू चोट्टी न हो। समझू? मार मुझे आई। लड़ा जिन, लड़ा जिन, बता देते, आवत हैं तोहार जठेर, तो हम कुचवाए देबै। अच्छा। सही तो रहू हमसे। ए, हे। एक बात करे ना, चुप, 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 एक बात करे ना। तू हूँ। एक बात कम से कम तरे रहा करा। बार बरवा खराब कर देता ही। हमेशा मेकअप करके चोरी करे, जे देखे कहे मुँह के बड़ी चिकन बाटे, अंदर जवन चुराए रहे। और रहन तोहरे वजह से आज तक हमें झूठा नहीं है, एक नंबर। तब के साथ रहू, घूमे तो वही गइले, यही गइले। घूंघट उहे चोर करे रही और झूठो बोलत, ना ठूस ले होए और झूठ बोलत होए। तोका घूंघट करवाए तो तू चोरी करबू? घूंघटे में समझ नहीं आता केकरे खेत में जात हू। अरे हम ना रहे। अरे राम, हमार कमर जरी गई। कमरा की कमर? करम जरी गई। करम बोला तब ना, कमरा कमर कहत हू। हमारा एक तो है काकड़ी आइ गई। काकड़ी अब ना तू हो, दूसरे के नाम ये बहुत बहुत बोलत बा। चुप, चुप। आज के बाद अगर केहू खेत में चोरी करबू। चला आज हम तोहे ससुर कहा बा कि चोरी भा नकल भा, सोच समझ करे के चाही, ताकि केहू पकड़ नहीं पावे। नकल अकल से कही जा, चोरी बहुत बदमखोरी से कही जा। इंग्लिश। बहुत मत इंग्लिश। चुप, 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 चुप। का भा हमारे, ए बिट्टी, बिट्टी, बिट्टी। हाँ, अब देख, बिट्टी, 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 बिट्टी। ए। अपन झोटिया गली होत रही, कुछ ना होत रहे। गोड़ मीजत रहे के बहनी। गोड़ ना मीजत रहे, देखत है ये छोटवा, ये के है लाग लतियावे तो का, ये पतो ले, ये लब हो गए ऐसे। जब माई पर आई, मत बोला। माई पर आई, धीए के धारी दे, जैसे हमका के हुए तोहरे आगे उतरता है। ना, लेबू? बड़ी मनमानी पतोह ले आई। अरे जा तू बहनी, तू हमार गोड़ में ए मम्मी, का बेटी? कहा दे एक अरे हमके इनसे बतला दे, एक दे, अब बहन के ठीक करते हैं। काहे सब काहे मार कही हो तू बहुत? नहीं, का जानी कौने देश कहीं हुए, तो ये कौन लड़ाकू पतोह, अच्छा, हमार पतोह तो से गलती माने जा। जा तो गलती माने जा तो उनसे ने। हाँ। जा तो से हमार पतोह गलती माने, आज के बाद तोरे खेत में जाए, जा। गलती माने, हमार पतोह हीरा या। चुप रह तू। हम जाते रही, बड़की अम्मा से गलती माना है। हमार बेटे, जा गलती मान ले, गोड़े गिर जाओ। हाँ, ठीक बा। कही दू घुंघुटवा ज्यादा काढ़े रहे हैं, ऐसे तबे हु चनवा खेतवा देखान नाय ने। हाँ। जा, गलती मान लू, जा, जा, जा गलती। जात है हमार पतोह बहुत लायक बाटे, जात है गलती माने, जा मान ले। लायक है, पतोह ये कैसे ना रहे? अब हम तोहरे खेते में अरे रहनी तो कछाड़ मार के आवत ही लड़ाई दे दे का? हाँ? अब तोहरे खेते में हाँ, कभो न जाबू? चना चुराऊ, चना। अरे, अब तोहर सास को लगे हम कभो, अब कभो हम तोहर सास को लगे ले को हम जाबे। अरे, हाथ जोड़। बस, बस, बस। अरे, हम मम्मी के अरे, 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 कहाँ का नारद पतोह ले आई है? अच्छा, अब ना कभो ओरहन देब, अब ना कभो ओरहन देब, जाए अब तू नहीं, अब तोहर सासु नहीं, ओरहन देबू। अब सासु तोहर ओरहन देब। नहीं। अरे, कोट में ओरहन देब। बस यही हम इतना गलती माने काम में आ गयो। कचर, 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 कचर हमरे गोड़न पे गिरत रही गई। हमार पतोह ना? हाँ। देखो कितना संस्कारी पतोह बा। गलती माने भाई, अब हमहू गलती कह दी, जौन तोहर लगे ओरहन लेके आए, चला लड़के से अब आओ जिन ना। नहीं, अब कभौं ओरहन देबे। पतोह बहुत लेकिन एक चीज बा, अब ओका सवाच दिवाड़े उल्टे कि चलो हमार उपारे जिन। दाली बदे बोए, यही पकौड़ी खाए बदे। अरे बहनी, एक नान के लड़के देखी पतोह है, लड़के तो है हमार पतोह है। का बुझाई दे लड़के हो जाबू जिंदगी के। कहिए तुम तक बियाहबू गौनाबू छकड़ा पैदा करता हो। पतोहिए हमार गलती नहीं माने से का फिर चढ़ी आवत है। माने से है गलती, माने से ओकर भाई माफ कर देता ही, हमारी आए बतावे। काव हम कहिए बूढ़ा जब यहीं तब ताना मारी ही, हम सोची थे कि कैसी बहनी बुढ़ाई दही रही हुई अपने। का हो? अरे, का बिट्टी? हाँ, इनका, जा, तहर भाभी देखा कहाँ आइन, तहर भाभी के आइन, जा देखा ता। अरे, अब ये बहुत गलती माने गए रही ना? हाँ, थकी यही ना, बेहोश भई यही कि इतना माने रही। अच्छा, चला ठीक बा, तोहार भाभी गई रही गलती माने, देखा मान उनके आई हिन कि नहीं आई, ओलरी ओलरी हिन का, आए तरह हम बताए गई हैं। अच्छा, चला जा, ठीक बा, मूड खराब होई गई जना, चोटाई से छूट गई हमरे पतोही के।